भैया। हाँ। धान लग गा है, कल जात हैं बाबा धाम। और परसों तक अगर भगवान ना बरसेन तो पानी लगाए देहा। ठीक। अब बिल्कुल कतौ घूमे टहरा जिन, आवारागर्दी किहा ना, ना अगर आज बात सूचना मिल गई ना, तो तोहार मूड़ हमार चप्पल, एका ध्यान दे रहा है बात। भैया जय राम। भैया, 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 भैया। आओ। जय राम काका। जय राम। प्रधान जी, बताओ। कहत है भैया, हाँ। सीटिया अबकी अगर रहे, हाँ, तो अबकी प्रधनिया लड़ा जाए। अब प्रधनिया लड़के का कहा तू यार हमरे बरे? खाली वोट लिहा, पूरे पांच गांव में खाली बदनाम किहा, किहा का बताओ? एक ही रिश्तेदार हमार, गरीब आदमी बेचारा, कहे कॉलोनी दे देना। 5 साल बीते जाता है, दे पाए ओका कॉलोनी? नाम डराए रही कॉलोनी में, और कॉलोनी पासो भय रही, लेकिन जो तोहार विरोधी है, अरे वो जो हमरे खिलाफ प्रधनिया लड़त है, जानते हैं, जानते हैं। अब जो नाम कटा देस तो वहाँ हम का करी? तो कहो प्रधान जी, हाँ। तू पद पर रहते हुए और बिना पद का नाम कटाए देहिस, तू पास कराए, उ कटाए देहिस ना, तो तोसे तो भले उहे बा। अबकी हाथ जोड़त ही भाई, आया जिन वोट वोट मांगे। सादर प्रणाम।